नहीं तो एक दाईं पास होइ गयू। ए, ये हमार सुग्गी। देखा इनका, मनहूस कहूँ का, दुआरी छेके खड़ी हैं। 4-5 साल से इन्हें ताईं लड़िका देखित है, कौनो इन्हें पसंदइ नाहीं करते हैं। कोई लहाव नहीं का। क्यों, हमरे बिटिया का एक्के दाईं मइहाँ बियाह तय होइ गवा। न सुट्टा हो कहूँ का। पता नहीं कहाँ अनसुभी बैठी रही, पैदा होते खन अपने माई कहियाँ खाई गए। हमें तो लागत है तू ऐसे अनसुभे रहि जाबो, तहार बियाह गवन तो नाहिन हुए। अरे हाथे में तो हरदी लागे ना बदा हुए बच्चा, तू ऐसे रणुए मरि जाबो, हमें यही लागत है। ई बात एकदम सत्य है। हे दीदी, हमें खूब ढेर के सामान मिला है, हमरे बूढ़ा एक बैग भर के सामान दिहिन है हमें नीक नीक। और नहीं तो का, हमार बिटिया दुइ ठो सूट पाए है, दुइ ठो साड़ी पाए है, गटई महके पाए है, काने महके पाए है, गोड़े महके पाए है। तू अपसगुना हौ, तुहैं तो कहियो रोजी न होए कि ससुरारू के धन खाओ। हाँ? तो का होइ गवा काकी, हम तो चाहते रहन कि खूब नीक के सामान वामान पावे, या का घर द्वार नीक के मिल जाए। चुप, एकदम चुप। तोहरा कहे से, तोहरे सोचे से हमरे बिटिया के नीक घर द्वार मिला है? वो तो हमरे बिटिया के नीक लक्षण है। हमार बिटिया सुन्नर मुन्नर है, तब ओका यही मेर घर द्वार मिला है। देखो, एक्के चक्कर में है कैसे के बियाह फिक्स होइ गवा। तुहैं तो पचासन मनई के देखान, लेकिन केउ बियाह नाहीं फिक्स किहिन, पसंदइ नाहीं करते केउ तुहैं। पहले हो का जनी कहाँ के हैं, भाग्यो नाहीं जाती, हैं, कि भाग जाए, कम से कम हम छुट्टी पाए जाई। नहीं जाओ नानी, तू हमरे घर से जाओ, जहाँ मन कहे तहाँ जाओ और मांगो खाओ, हैं, लेकिन हमरे मूड़े पर से तू चली जाओ। तू चलिन जा हमरे घर से, ना तो जो कहूँ हमरे लगे रहबो, तो कहियो हमरे रिस लागे ना, और पैसा कौड़ी मिले तो तुहैं हम बेचिन दियबै, हैं? एकदम से कचुआए दिहा है यू। मैं का करे बेचबो काकी? इन्हें गोरहर को कहियो नाहीं बेच देती है, इनके ढेर पैसा मिले। हाँ? आई रे मोरी मैया रे मैया, इनका देखो करियठौ नानी का, हैं? कैसे ये हमसे जबान लड़ावती हैं? लहो कहे अपने बिटिया के बेच दे, हैं? ओकर तो एक्के दाईं में है बियाह फिक्स होइ गवा, हैं? ओकर बियाह गौन हुए पे ससुरे जाए, अपने बूढ़ा बुढ़ऊ कहे बनाए खवाए, राज करे अपने ससुरे मइहाँ, हैं? काहे ओका बेच दी? तहार बियाह गौन नाहीं होत ना तो तुहैं बेच देई। आनी नहीं कहे, अरे झंखा झुराव तू, जौन तहार बियाहवे नाहीं सेट हुअत। हाँ, तहार बियाहवा फिक्स होइ गवा, जाओ बढ़िया बढ़िया शॉपिंग वॉपिंग कर डारो, हैं? ब्लाउज व्लाउज ले आओ, बढ़िया बढ़िया सिवा डारो डिजाइनदार। काहे परेशान होत है रे? हैं? ओके बियाह तय भवा, उ तो शॉपिंग वॉपिंग करबे करे। ओके तो बियाह गौन होइ जाए, अपने घरे चली जाए, हैं? झंख ताए झंख, हैं? और ना तुहैं रसरी वसरी मिले तो बताओ हमें, हम तुहैं दे देबे रसरी, फांसी वासी लगा के मरि जायो, हैं? भतार काटो नहीं का। निपुर जाती तो छुट्टी पाए जाए थमहू, हैं? मूड़े के जंजाल है तू। हाँ? बहुत होइ गवा बहिनी, और हम उबियाई गएन। अब हम तहार बियाह गवन ना कर पइबे, ना तुहे तहार लड़िका हियर पइबे। यही गाँव गढ़ी में है केहू लड़कियन के यहाँ पटरिया लियो और लइके भाग जाओ, हैं? मन कहे जाए के तू डूब भर आई जाओ, हैं? लेकिन हम नाई बाजी हन, और हमें तू छोड़ दियो, हमार पीछा छोड़ दियो बस। काहे भाग जाई? तू माई धिया नाई भाग जाती हो कि तू माई धिया भाग जाओ? हरामजादा कोइलहा, ई तू हमसे जबान लड़इबो? दे दुइ चार तमाचा तुहका, जड़ दे वही गलवा तोहरे। मार माई मार, दुइ तीन लपाटा कस के, हाँ, बस सुत धोए जाई आए। का हुआ बच्ची, हैं? बहन होई के तू महतरिया खान मार मार की हायू? नानी नहीं के लागत बा जैसे हमार सवत भाई हायू। ला हटाओ नाही तो, हैं, बियाह हुआ त ना है कहूँ, हैं, आही सवत बनाई आए। बिट्टी चल भीतरी मइहाँ अपने बियाह के तैयारी करे, एकरे चपरहिया के मुँहे लागब बेकार है। हे भगवान, जब हम अतवे अभागिन रहन, तो का करे ये धरती पे हमार जनम हमें दिहो रहा? पैदा होते खन हमार माई हमें छोड़ के चली गई, और जब से जाने लायक भयन तनिका भर, तब से इन्हें अपने चाची का ताना सुन सुन के, सुन सुन के एकदम से हम उबियाई गए। अब हमसे ई ताना नाहीं सुन जात भगवान, कि तो हमें उठा लियो, कि तो फिर चाची से हमें फुर्सत दिवाई दियो। जैसे हमरे माई कहिया उठा लियो रहा, वैसे हमहू के उठा लिया होते। बिना माई के दुनिया में कोनो जिंदगी नाहीं है। जाओ बिट्टी, अब तहार बियाह होइ गए, अब अपने ससुरे मइहाँ राज करो। बिट्टी, अपने ससुरारी में सबके सेवा कियो, खाना पानी सबका बनाए के दिहो, कपड़ा लत्ता सबके धोयो, और बढ़िया से रहो, अपन घर द्वार संभारो। हाँ बहिनी, जैसे हियाँ 8 बजे भर सोत रह्यो, हुआँ 8 बजे भर ना सोयो, भिनौ के 4 बजे उठ जायो। यहाँ रहा तो हम जगाए देत रहन तुहें, जौन टहल रहा कुल कई डारत रहन, लेकिन हुआँ तुहें केउ जगावे ना आए, तुहें अपने उठे के परे। चुप, एकदम चुप, करियठौ नहीं का, हैं? रहे ना तो सहूर संस्कार सिखावे हमरे बिटिया कहिया, हम ओका सहूर दिया भरे का हयन, जानियो कि नहीं? मनहूस का जनी कहाँ का है। अरे अपना तो ससुरे जाए के बदाई नाहीं है, आई हमरे बिटिया कहे सहूर सिखावे। हाँ तो भगवान रोजी ना करिहैं कि जाओ अपने सास ससुर के सेवा पानी करो, और हमरे बिटिया केतना सहूर है, हाँ, जाए के हुआँ अपने कुल कैले, तुहें सिखावे पढ़ावे के जरूरत नाहीं है। हाँ बिटिया सदा सुखी रहो, हाँ, ससुरे में अपने राज करो, और ऐसे जरे वाली ना देख के तुहें जरे। हाँ? बहिनी, बहिनी, अब विदा करो, ड्राइवर वहदे बलावत है। हाँ, ना तो अदरा भदरा लाग जाए तो कोनो फायदा है? अरे ये हमार करेजऊ, तुहा तो विदा करे के जियरा नाय कहत है, लेकिन का करे बहिनी, विदा तो करहिन का परे। ये हमार बच्ची। अरे माई, चिंता ना करो, हम अपने ससुरे मइहाँ खूब बढ़िया से रहब, सबका सेवा पानी करब, शिकायत के मौका ना दियाब। ए गौती माई रे पतोहिया, कि ऐसे झूरा झूर परछ लेबे हमरे नतोहिया कइहाँ। देखत हयू, कितना बढ़िया चांद जस दुलहिन हेरे न अपने नतिया के ताई। ठीक कहियो अम्मा, बड़ी सुन्नर हमरे बेटवा ताई तू दुलहिन हेरियो है। कितना दिन से हेरत हेरत ही तब जाए के अब मिली है। हाँ, हमरे बेटवा के जोगे पतोहिया नाई मिलत रही। ओहरी हम बम्बई का हो गए अम्मा, एहरी तू एकदम से ठिकवा दी, हाँ? कस जोड़ी लगाए है बढ़िया राम और सीता यस। तू होतिउ ना तो कौनो करिया कलूटी दुलहिन हेर लाए होतिउ। अब हम्मे देखो कितना बढ़िया गोरहर गोरहर पातर पातर और सुन्नर के दुलहिन लइके आयन है। अरे गाओ हो बहिनी गाओ, ई परछन ओरछन करो कि यहीं ठड़ियाए रहबो दूनों का। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन निकरी है सासु सुहागिन, परछन निकरी है सासु सुहागिन। हिलावे लगी हो सुपवा धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। ओ हमरे बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, बिना सुपवा के परछन हुअत नहीं बा। 3:30 बजे, हाँ, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। हाँ, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। बस करे पतोहिया, परछन ओरछन करे कइहाँ, ले चल हाली से हमरे नतोहिया कइहाँ घर मा। से खड़ी है बेचारी, खड़े खड़े थकी गई हुए। अरे अम्मा, कहाँ तहार रोज पतोहिया खड़ी हुए दुआरे पे परछन करवावे कइहाँ, हाँ? आज दिन है तो खड़ी रहे दियो। औ नहीं तो का जी, बुआ एकदम सही कहती हईन। हाँ, कम से कम कुछ गाय बजाए लियो, गाँव गढ़ी माई जाने तो केहू घरे दुलहिन आई बाय। पाई मारो बहिनी, कब से हमार पतोह घामे में ठाढ़ बा। हाँ, सब अपने छत पर खड़ी हुए हुए लखत हइहाँ कि वो देखो फलाने पतोहिया कितनी सुन्नर बाय। हाँ? अम्मा, हाली से भीतर में लेके चला जाए, हाँ, ना तो हमरे पतोहिया के टोना लाग जाए, हाँ, जल्दी ठिकाबो ना करे, झरवइयो अपने यह लंग हाली नाई मिलते। ओ दुलहिन धीरे धीरे चलू ससुरार गलिया। हाँ, दुलहिन धीरे धीरे चलू ससुरार गलिया। ओ नाही ससुर जी से बोलू चटक बोलिया। ओ नाही ससुर जी से बोलू चटक बोलिया। ओ अपने सासू जी से बोलू मधुर बोलिया। दुलहिन धीरे धीरे चलू ससुरार गलिया। अच्छा, ई बताओ मलकिन, हमरे सथवा तहार बियाहवा होई गवा, हम तुहे नीक लागित है कि नाही? ए, पसंद ना होता तो तुसे बियाहवे का करे करित? जब हमें ना नीक लगतो तो हम तुसे ना बियाह करित, नहकार जाइत। अच्छा चलो ठीक है, ई बताओ कि हमरे माई वाई तुहे कैसे लागिन? हमार माई वाई तुहे ठीक ठाक लागत है कि नाही? हाँ, हाँ, ठीक है। हमार घरा ओरा कैसे लाग, तुहे पसंद आवा? कमरा उमरा नीक लागत है तुहे आपन? औ नहीं तो का, घरा तो आपन बहुत वीआईपी बना है, और आपन कमरवा तो और वीआईपी है। हमें लागत है बड़ा ढेर रुपया कमाते है हो, बहुत बढ़िया घर बनवाए हो। इतना नाई मलकिन, दुई तीन तल्ला ऊपरो बना है। अब रहे लाग्यो तो मजे मजे जाए चढ़ के देखियो। यह घरे नाई, जौन रोडवा पे कुल जमीनिया देखाई पड़त है, वह कुल अपना है, बड़ा ढेर जमीन है अपने। रोडवा पे है 10-12 कोठरी बनवावत है बाबूजी, हाँ, ओकर भाड़ा पहिया दे हैं। वहीं बढ़िया दुकान करबाए, बढ़िया बिल्डिंग मटेरियल वाला ई बिजनेस शुरू करबे हयन। भिनौका निकर लिया बाय, चाय पानी पी के जब वही ऑफिस में बैठ के काम करब, और जब तू खाना वाना बनाई लियो 12-1 बजे भरे में, तो हमरे लगे वीडियो कॉल किया, तब आई दोनों जने बैठ के साथे खावा जाए। तो मलकिन हम ही दुई जने नाई, अम्मा, आजी, बाबा सब साथे खावा जाए, हमरे यहाँ सब एक साथे बैठ के खात है। हाँ, ठीक है। देखो मलकिन, अब तहार बियाह गौन होई गवा है, तो ढेर नैहरे से मतलब ना राख्यो। हमरे अम्मा कहिया अपन अम्मा समझो, हमरे आजी कहिया अपन आजी समझो, और हमरे बाबूजी का अपन बाबूजी समझो, और हमरे बाबा का अपन बाबा समझो। जौन तोहरे ना आवत जात रहे कुछ, वो हमरे माई से पूछ लेबो, वो तुहे बताए देहे प्रेम से। कोनो गलती हुए मलकिन, तो हमरे माई से माफी मांग लिहो। हाँ, बहुत बड़ा जीव है, उनके माफ कइ देहे। हमरे माई के, हमरे आजी के सेवा पानी किहो, उनके कपड़ा लत्ता साफ किहो, टेम टेम से चाय नाश्ता दे दिन किहो, खाना पानी दे दिन किहो, बस और का चाही? हाँ, हाँ, हम सब कइ लेबै। हमें सेवा करत बहुत नीक लागत है और बहुत ढंग से आवत है। हम सेवा बहुत ढंग से कइ लीत है। हम मूड़ उड़ बहुत ढंग से मीज लीत है। मुड़वा से ढेर तो हम गटैया मीजे जानित है। हाँ? लेकिन तोहरे अम्मा के कहियो गटई वटई पिरात रहे ना, तो हम खूब नीक के गटई दबाई दियब। हाँ? अरे हमार मतलब है कि जैसे गटई वटई कहियो पिरात रहे, तो हम फोरे जानित है, फोर के सही कइ दियब आए। अरे हम तो दूसर मतबल निकाल लिहन ना ओके। नाही, नाही, ज्यादा ओवर ना सोचा करो। मलकिन, उतना दूर से आवा गए गड़िया में बैठ के, अतना देर दुआरवा खड़ा रहा गए रहा, घाम वाम लाग गए, तो तुहूँ थक गए हुए। अब तनका तू कूलर वूलर चलाए के आराम करो, और जहे बजरिया तनका तुहें ठंडा वंडा ले आई। अरे हम ठंडा वंडा नाई पीत है, और जब बजरिया जाता है तो बजरिया से चाट, चाउमीन, रोल, बर्गर वर्गर, पिज्जा उज्जा ले आयो। हैं, ठंडी ठंडा का करब? लेकिन मलकिन, ई कुल तो बहुत नुकसान करत है, ई कुल नाई खाए के चाही। चुपाई मारते हो, एक रोज के खाए कुछ नाई होत है, जाओ लइके आओ। अच्छा ठीक बाय, तू कूलर चलाए के आराम करो, हम जाइत है लइके आइत है तुहें ताई। बहनी, हमार मर्द हमें हमरे मन के मिला है, हाँ, और बूढ़ा हमरे बहुत सोच साच देखाई परती हैं, हाँ, आपन राज चलाई बढ़िया, जौन मन के तौन मंगाए मंगाए अपने मर्दे से खाब और ऐश करब। जे हमार देखवरिया करे गरी तो हम तो जानी यही हमार बूढ़ा हुआ, लेकिन वो तो आजी सास हुआ हमार। हमार असल की बूढ़ा है, वही तो बहनी बड़ी जबरदस्त हैं। हाँ, वही जबरदस्त, जो कहियो हमसे भिड़ी हैं तो उठाए पटक दिया, उनसे ढेर ताकत है हमरे। हाँ? और नहीं तो का, कोनो इनसे हम डराइत है? हाँ, निपट लिया अब अच्छे से। हाँ, घरा भर जो भिड़ जाइए ना, तो हमसे पिछड़ी जाइए। हाँ, चुड़ैल है ना, एकदम चुड़ैल, लपटियाए जब घरा भरे को। चली बहनी, कूलर वूलर चलाए के आराम करी। हाँ, अब टिकिया, चाउमीन, बर्गर, पिज्जा सब आए, और खूब दबाए के खाब और सोइब। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होता है। आगे ई वीडियो में का हुआ है, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो। तो हमरे ये वीडियो को देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, तो हम आशा करीत है कि जैसे अपन प्यार दुलार भाग 1 मा दिया रहे हो, वैसे भाग 2 मा भी अपन प्यार दुलार देबो। तो हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका तहे दिल से धन्यवाद।